रघुनंदन राघव राम हरे, सिया राम हरे, सिया राम हरे, रघुनंदन राघव। अम्मा, ओ अम्मा! कहो अम्मा, बैठी है, अबहीं तैयार नाई भई, सपरी नाई है, हैं? बेरी हुअत है, चलक ना बा तुहका अयोध्या धाम, आय अम्मा? अरे दखिनाही, हमार तो जियरा उतावला है कि कब हम चली जाई भगवान जी के दर्शन करे। बाकी तो का है, अपने गोड़े गाठी से मजबूर है, इही नाता हम ही दुआरी बैठे बैठे भगवान का भजा करित है। इतना कमजोर तू कैसे हो सकत ही अम्मा? चलो, चलो हम तुहका लाद के लेके चलब अपने पीठी पर यहाँ। नहीं, कहाँ गए बड़की जीजी? अबे वो नहीं सपरी बाटी, वो तो लाद के ले जा सकत ही तुहका। जीजी, आ बड़की जीजी, जीजी हो। अबहीं उनका सिंगार पटार न पूर भय होई, तब काव निकरिहाँ बाहरे? सझइन का तौतियान रही एकदम में से कि दियरी न हुआ या बियरी न हुआ है, हाली तैयार होइके चली, तो ही दोनों जनी का दियरी हुई, तन हो दिया खाओ। जीजी, आ बड़की जीजी, निकरते जीजी घरा मा से, बहुत बियरी हुअत है हमारे जीजी। अहे अम्मा, तू तैयार हो, तैयार हो, झटपट चला, हम तोहरे बिना नाई जाब अम्मा हो। बूढ़ पुरनिया ना जाए, हमरे सब चली नाई ठीक लागत है। अरे दखिनाही, हम चलब, चलब काहे ना? मोटकी का आवे दियो, का जानी का अबहीं करत ही, घर मा से निकरी नाई है। आइ गई, आइ गई बड़की जीजी, अब कहो का कहत ही दखिनहा बहिनी, ललका बहिनी? वाह हमार बड़की जीजी वाह, तू जान गयो कि हमरे बिना बनाए खाए चलित है, इही नाता हमहू आ ललका जीजी ताई तो कुछ लाए है खाए वाला। हमार बड़की जीजी हमरन का केतना ख्याल करत ही। आई का हुआ हमार जीजी गोल गोल, हैं? ए ललका दखिनहा बहिनी, ई हम तोहरे लोग के ताई नाई लान है, जाने? एका हम लइका चलब, अपने भगवान जी का प्रसादी चढ़ाइब, भोग लगाइब, समझी? ई हम गुलगुला बनान है सुबेरवा से, नी पाँचों मेवा मिलान मा, आ मस्त घिउ मा तरे हन, समझी कि नाई समझी? फिर से समझाई। आ जहाँ तक रही खाए पिए वाली बात ना, त हमहू एको दाना अनाज नाई के बाटी, खाली चाय पिए बाटी तीन चार लोटा। चलब वही भगवान जी के लगे वही प्रसाद खाब रामचंद्र जी के दरबार मा। अहि रे मोरी मैया, ई मोटकी का जियरा कैसे मान गया आज, आ? कि कुछ पकवान सामने हुए, अब एकर खाए का मन ना हुए या खाए ना हुए। तू का सोचती हो अम्मा? मने हम एकदम पेटवे गिरी है। हमरे जी मा भगवान के लिए आस्था है। जानियो, सुबेरवा से हम एक बूंद पानी नाई पिए रहन, नहायन, धोयन, तैयार भयन, पूजा पाठ किहन, तब वही लागे निकरन कि हे भगवान, हमरन का यात्रा सफल हुए। अच्छा, तो हमार बड़की जीजी चलबू, चलबू कि यही बैठे तहार यात्रा सफल होई? चल, बहुत लेट होत है जीजी हो। अहे अम्मा, जा तू चटपट दूसर कपड़ा पहिरो तो, जा तनी भर तैयार वैयार हो जाओ, कहाँ रोज जाए है अयोध्या धाम। सपरा सपरा त एक महीना से आज सपरी गा है, पहले उठो तू, जाओ चटपट तैयार हो, और जो चली ना पैबू, बहाना करबू, तो हम तुहे लाद के ले चलब, जानियो। अब हमार मोटकी पतोहिया कहत ही त हमें जाहे के पड़ी। ठीक बा, 1 मिनट रुक जा, हम आइत है। आओ हाँ, तू का कहत ही दखिनाही? बिना खाए पियाए हुए कौनो टेंशन नाई है, हमहू खान पियन नाई चलित ही। भंडारा लागत है, लंगर लागत है, चलो ही खावा जाई अयोध्या में हियाँ, समझियो? जा बड़की जीजी, तू तो खाही खाए, खाही खाए सूझा रहत है, हैं? नहीं तो जात ही हुआ भगवान के दर्शन करे, पेटे में हियाँ जीव लाग है, पेट भरे का, पेट भरे का। हे ललकाओ, ज्यादा नखड़ा तो बघारियो ना। जाने भगवान के दरबार में जाबू तो हुआँ से प्रसादो न लइबू, हैं? हम्मे खा काव कहत हियो? तू जौन मेर का लादे हो फल फ्रूट ना, कि ऐसा लेके हाथ में मुकर, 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 मुकर खावा करबू, के जाने ना पाई कि काव खात हियो कि लेके जात हियो। अहि रे मोरी मैया, जा हमार बड़की जीजी, एतना बड़ा तू लांछन लगावत हियो। ये मेर ना कहो, पहिले आपन मन साफ कइ लो जीजी हो, तब ही लागे चलो, नहीं कोनो फायदा ना होई भगवान के दरबार में जाए का तुम्हें, समझियो? मन मा काला आ चेहरा पर गुस्सा, चली ही पूजा पाठ करे, मत कनो। आ चुपा रह तू ललका जीजी, बड़की जीजी, हैं, नहीं तो तोहरे दुनो जनी तो जहाँ हुआ था जहाँ शुरू होइ जात हो। दियख रे, ए मटकी, हम्मे दियख, हम नीक लागित बाटे ना? हैं? हम सबसे ज्यादा सुंदर देखाइत है। अब ई बताओ अम्मा, कि हम हाथ में प्रसादी, जौन भगवान का भोग लिहे हन बनाए के गुलगुलवा, हम एका देखी कि तुहका देखी? आ सुंदर लागत ही तो लागत ही, मेला भरे में सब तुही का देखी, और का? चलो। अरे वाह ललकी दखिनाही, ऐसा चुपचाप चलबू, आ? कि कुछ भाव भजन गावत चलबू? ए अम्मा, हमरे तो नाई एक्को सुधिया आवत है, भुलाए गएन। त केउ कढ़ावे त चाहे पुरियाइ ली। नाई ए बड़की जीजी, जीजी हो, एक ठो भजनिया गावा बड़की जीजी। काहे का हम गाई? जब बूढ़ा तोहरे दुनो जनी से कही है, तुही दुनो जनी गाओ। हाँ, हमसे तो कही नाई है। अरे तही गाओ रे मटकी, तही गाओ, जकरे आवत हुए तेही गाओ। हाँ, इतना खुशी का मौका है, हम तो जिंदगी में पहली बार जाइत है, नहीं दूसरी बार, दूसरी बार अयोध्या जी जाइत है। एक दाई बुढ़ऊ के साथे गएन ना, अरे दादा बुढ़ऊ हम्मे बैठाए दीन एक ठाई, कि यही बैठी रहो, हम तोहरे ताई चाट बनवाए लाई। अब गए मेला में हेराए गए, अपना हेराए गए। बैठे बैठे हम कचाइ गएन, त हम बुढ़ऊ के हेरी, बुढ़ऊ हम्मे हेरइँ। वही मेला भरे में दुनो जने घूम घूम टहरी टहरी रहि गएन, न हम्मे पाइन न हम उन्हें पायन। अहि रे मोरी मैया, ये हमार अम्मा, तब दुनो जने कैसे घर आयो? अब बहिनी कैसे आएन? अन्हियार होला, कहन बरात होइ जाई, तब भागेन वहीं से पैदर आए। हम कहन अब जाइत बाटे घरे, मना होई त अइबे करिहें। तब हम आके पहुँचन, थोड़े देर बाद तब उनहू आके पहुँचे। ये हमार बड़की जिज्जी, ललका जिज्जी, अब अम्मा हो, हमरे तो बड़ा डर लागत है मेला में भीड़ी में हेराए कहिया। एक काम करा जाई ना कि चारों जनी एक दूसरे के हाथ पकड़े रहा जाई, जौने एहर ओहर ना जावा जाए। हाँ, एक ठाई रहा जावा जाए। ऐसा बतिया तोहरे लोग का हम्मे नाई ठीक लागत है। हाँ, नियति नाई ठीक है, मन नाई साफ है, हेराए जाब, भुलाए जाब, यह हुई, वह हुई। नाई, नाई, सही बात है ललका जिज्जी, एम्हा कौनो चिढ़े वाली, रिसियावे वाली बात नाई ना। एकदम हमहू मेला करे गएन ना, आ कलुआ का हथवा अंगुरिया पकड़े रही जिज्जी, अउ कहूँ बर्फ का गोला देखिस। हमसे एक दाई कहिस कि मम्मी हो, गोला लइ देउ खाबै। कहन चल भैया, अब लौटानी लइ देबै। बस उ हमार हथवा छोड़ाइस, आ हमरे हथवा में हियाँ एक ठो डंडा पकड़ाइ दिहिस ना, ओकर अंगुरिया हम पकड़े रहन, त डंडा पकड़ेन त हम्मे लाग कि अंगुरिया पकड़े हन। अब जिज्जी उ चला गवा, गोला खाइस, चाट चाउमीन खाइस, काव काव खाइस। अब आवे लाग तो ढबलिया वाला, ठेलिया वाला का आवे नाई दिस, कहे, "पैसा दियो, पैसा दियो।" और दहिजरू के लगे पैसा नाई रहा, पैसा हम ही ले रहन है। तो कहे, "चलो, हमरे खिया काम करो, हमार खाए लेवा गोला, चाट, चाउमीन, त एकर भरपाई के करी?" अब जिज्जी हियरत हियरत गयन, हियरत हियरत, तब देखेन हुआँ ढबले पर उ दहिजरा पूत ठेलिया वाला प्लेट धोआवत रहा हमरे कलुआ से। अब हमहीं का कुछ करे के पड़ी, ना इनके तीनों जनी का बक बक सुन सुन हमार कान पाका होइ जाई।